काव कही बहिनी, काव कही बहिनी निर्मला, यह जान लिया। पतोहन से बड़ी हैरानी बा, बहुत हैरानी बा। यह बुढ़ापे में सोचे रहन तीन तीन बेटवा भए, सोहर गवायन, बरही केहन, मूड़न छेदन केहन बहिनी, यह सोचन कि पतोहिया अइहैं बुढ़ापे में एक लोटा पानी दइहैं बहिनी। मुला बहिनी नाय नसीब मा बाय, नाय बाय बहिनी, नाय बाय, काव कही। ए बहिनी जानी, रोवा ना, रोवा ना बहिनी, दुख के दिन आ कटि जाए के जान बहिनी, तोहरे पतोहियन का कहूँ समझ में अउबे करे बहिनी। जानियो, का भवा बहिनी, टाइम पर खाना वाना नाय बनौती, बनौती नाय बहिनी, तो अपना कैसे खात ही? अरे बहिनी निर्मला, बनवत ही खनवा, ये सना न खनवा नाय बनौती बहिनी, खनवा बनवत ही। मुला बहिनी टाइम पे नाय बनौती, समय पे चाह दइ दिए बहिनी, समय पे नाश्ता दइ दिए, समय पे खाना दइ दिए, दुइये रोटी तो खाई थी बहिनी। मुला उहे दुइ रोटिया पहाड़ भय बा, जून से मिल जाए तो बहिनी पेट भर जाए। पेट ऐसे करोवा करत बहिनी, दोपहर ले परी रही थी। ई बात तो फुरे आए भाई, समय पर दइन दिए चाही, आखिर यह बुढ़ापा तो खराबे रहत है। रोवा ना बहिनी, रोवा ना, अपुओ सब जनी बुढ़इहैं जानी, अपुओ बुढ़इहैं जब पता लागे। अच्छा तो बहिनी फुरे कहत है हो, जतनी गति तोहारी बाय हो, जानियो छबीली, यस जो हमार पतोहे करत होती भाई तो हम डाय दीत डंडा और निकार दीस घर से बहिरे हाथ पकड़ के। यही मेर कीन जात, यही मने दिन ताय मने पालिस पोसिस पैदा किहिस, बियाह गवन किहिस, बुढ़ापा में एक रोटी टाइम से बनाई न दिए। ए बहिनी, कहाँ निकार के बहाय दी बहिनी, सबका सब अपने तो हुए। ई कखिया बड़ी पापी निभाए बहिनी, कखिया बड़ी पापी बाय। माया बहुत खराब आए बहिनी, के का निकार के फेंकी, सब अपने तो हुए। जौने अंगुरिया काटी बहिनी, उहे पिराए। एक मारा कही, चला ठीक है, कइ लिया हमरे साथे। तीन तीन जनी यहाँ, तीन जनी के आशा रही, वही से हमें निजुआ पुआसा बा। एक जनी होती बहिनी ना, तो के जान बहिनी नीके बेकारे कइ के देबे करती। तोहरे एक्के पूत बाय बहिनी, तो दियत बाय बने के चाही, देर दिए चाही, सबेर दिए बहिनी। अब्बे जो दुई तीन जनी होती ना, तो तोहरे लखी लखा होते। जब जनतू बहिनी दुई तीन पतोह कैसे राखी जात ही। नाही बहिनी, दुई तीन जनी होती तब हम डंडा डाय को लिया दी बहिनी, घर से बहिरे कइ दी जानी, चाहे अकेली होती चाहे दुकेली होती। और जो खाना पीना ना टाइम से दइहैं बहिनी तो काव करबे उनका राख के? ए बहिनी जानियो, जानियो बहिनी, बलिया बहुत निकरती बा। अब्बे जो होती दुई तीन ना तो बलिया ना निकरती हो। जौन ई गुस्सवा देखावत यह बहिनी ना, ई गुस्सवा को देखाए ना पौतियो जानियो। और दुई तीन चार पतोह राखे मा गुस्सा से ना, प्यार से राखे मिलत बहिनी, प्यार से जानियो। प्यार में बहुत बड़ी ताकत हुअत है। अरे बहिनी, कौनो उपाय होते तो हमहू बतौतू। हाँ बहिनी, मेरे लगे बाय उपाय। हम ऐसे ना आपन पाँच पाँच पतोह राखे है जानियो, पाँच पतोहू के सास हुई ऐसे ना बनी है। ओकरे पीछे बहिनी बहुत ही दिमाग चलाई थी, बहुत बुद्धि से चलाई थी बहिनी, जब हमार पाँचों पतोह सब है प्रेम से वही एकता में रहती हैं। अरे तो बतौतू ना, कौने एकता ताकत से तू राखती है अपन पाँच पाँच पतोह? बतावा मंत्र तो जानी, तहार मंत्र सुनी हम। काहे इतना घबुरात यहा हो कटीला? इतना घबुरा न, बतावत ही बहिनी, तनी धीरज बांधा दिला मा। बांधे नहीं धीरज, का जाना है उछाल कूद करत ही। बहिनी मुँह न टेढ़ करा जानी, मुँह न टेढ़ करा, यहरिया करत बतलाई। लिया कह देहन, बतावा जौन बतावत हुआ। देखित कौन बहुत बड़ी प्रेम के ताकत या जौने से तहार पाँच पतोह टिकी हैं। हाँ तो बहिनी सुना, सबसे बड़ा है बहिनी प्रेम, सबसे बड़ा तो प्रेम है। और पतोहू के मौका माने के चाही बिटिया खान। जैसे उ दूसरे के घरे से आए बाय, दूसरे के बिटिया है, तो ओके जैसे तू सुखे में साथी यहाँ कि नीक बा, ठीक बा, सब टहल बूत करती बा, तो बहुत नीक बा। अब अगर पाँचों में से कौनो बीमारी होइ गई एक आध ठू, कौनो गिर गई, कौनो तबीयत खराब होइ गई, तो ओका तू एकदम से निराधार बहिनी छोड़ दिया। अरे, ये तो रोज बीमार रहती, रहतू रहत, यस ना करे के चाही बहिनी, ओके दुखे तकलीफ में साथ दिया, जानियो, तो वहू के मन में प्यार बाढ़े, हाँ देखा चाही जौन है, लेकिन हमार सास हमार ख्याल रखत ही। तो बहिनी, एक तो ऊ होइगा, आ तीसरा बहिनी, आँखी में शरम होए के चाही। अगर पतोहो कभो गुड़ुक के तुहें बोल दिए, दुई चार शब्द कह दिए गुस्सा में या कुछ भी होइ जाए बहिनी, तो ओका दिल से ना लेके चाही, ओका नॉर्मल ठंडा दिमाग से बहिनी सोचे के चाही, जानियो। अगर आज दिन वही दरी तहार बिटिया होते बहिनी, तो का तू वसे दुश्मनी मोल ले लेतू, ओका खाए के ना देतू, पहिरे के ना देतू बहिनी, कि कहूँ आवे जाए ना देतू, कि वसे बहिनी बोलतू ना? तो वैसे पतोहुओ के साथे करे के चाही। ई ना कि अगर जैसे हमार बिटिया हमसे लड़ लिहिस, झगड़ लिहिस, तो कि हम जाके बिटिया से बोलत ही, तो वैसे अगर पतोहो लड़ लिहिस, झगड़ लिहिस, तो ई ना कि हम मुँह फुलाए, सासू होई तो हम बहिनी टहरा करी, जानियो। अगर सासू वाली पदवी लेके हम टहरा करब बहिनी, तो वो दूसरे घरे से आई बा, वहू के दिल में दुख होई। देखा, आज आपन महतारी होते तो आके एक बार हमें जरूर बोलत, एक बार हमें जरूर कहत कि हाँ अम्मा चला, बिटिया चला उठ के खाए लिया, जानियो। तो बहिनी हो, वहू दरी कुछ अपनों को जौन है नरम गरम कहूँ न कहूँ झुके के पड़त है, जानियो बहिनी। और तीसर बहिनी कि चाहे खाना नीक बनाए हुए, चाहे बहिनी बेकार बनाए हुए, कुछ भी बनाए हुए, लेकिन खात समय जो बैठे बहिनी, ओके बुराई ना करे। एक आखर, दुई आखर, चार आखर, अगर पतोहू बिटिया के तू दुई आखर बड़ाई करती है, तो पतोहू के तुम्हें चार आखर बड़ाई करे के पड़े कि नाही बहिनी, बहुत बढ़िया, बहुत सुंदर बना है। कोनो चीज खराब है, ओका बाद में जब लगे बैठा बहिनी दिन दुपहरिया में, तब ठंडे दिमाग से समझावा, जानियो। और बहिनी हो, चौथी बात यह है बहिनी कि कौनो भी पतोहू के अंदर अगर कमी है, गलती है, तो वका बहिनी अपने बेटवा काने न डावा कि ऊ जौन है बेटवा काने डउबू तो दोनों पति पत्नी के बीच में बहिनी बात होए। बात बहिनी बढ़बे करे, बात का हमेशा घटावे के चाही, हमेशा वका कम स्तर पे लावे के चाही कि जितने बात जहाँ दब जाए बहिनी, उतने बहुत नीक है। और बहिनी पचई बात यह है, पतोहू से कौनो भी सामान नुकसान होइ जाए, कुछ होइ जाए बहिनी, कौनो भी गड़बड़ कइ देती हैं, तो ई ना है कि बहिनी ओके बात जौन है जाए के ओकरे देवरानी से कहा, ओकरे जेठानी, मतलब यह पतोहू के बात, वह पतोहू से बुराई ना करा। जौन भी अच्छाई बुराई है, हम महतारी होई, सास होई बहिनी, हमें अपने तक का सबका सीमित रखे के बा। हमरे हाथे में पाँच अंगुरी हैं बहिनी, पाँचों तो बराबर यहाँ ना है। तो वैसे बहिनी जो पाँचों ना बराबर हैं, पाँचों पतोहियो एक खान ना रही हैं, केहू के अंदर कौनो अच्छाई रहे, केहू के अंदर कौनो बुराई रहे, तो हमारी मतलब ना आए बहिनी कि वका एक दूसरे की बुराई एक दूसरे से करे, जानी बहिनी। और ना तो भाई पटीदारी में केहू के घरे अपने पतोहू के बुराई करे, जानी बहिनी। अच्छा हुए, बुरा हुए, कुछ भी हुए बहिनी, लेकिन वह आपन हुए, नीके बेकारे चाही जैसे करी हैं। और रही बात बहिनी देर सबेर के, तो देरो सबेर बहिनी अगर अपना हम वह काबिल है, कुछ मदद कर सकत है, तो बहिनी कुछ ना कुछ जरूर करा दिए चाहिए। सवेरे के पहर बहिनी बहुत ही ज्यादा काम रहत है, तो कुछ ना बहिनी हम बैठी है ना कुछ कह पावत है, लाओ बहिनी सब्जिये काट दी, तो उ तोहार सब्जिये बहिनी वह पतोहिया के ताईं बहुत बड़ी मदद होइ जात है जानिउ। तो उहो बहिनी एक दिन दुई दिन ना बहिनी, लेकिन जो तीसो दिन तू अगर ओकरे सथवा लागिन यहाँ एक ना एक काम करौतिन यहाँ बहिनी, तो यस पाथर दिल तो बहिनी होए तो ना कह सकित, ना बहिनी जरूर पिघले। अम्मा, चला खाए लिया। अरे बहिनी, आइ गइउ, बने बने लिहू का हो दुलहिन? हाँ अम्मा, खनवा कब्बे से तैयार बा, चला खाए लिया, अगोरत है। त जीजी कहीं चला जौन है बलाए लावा जाए, अम्मा कहूँ बैठी उठी हुई हैं, अबहीं त नहाए धोए के निखरी घरा से। हाँ हाँ बहिनी, यहीं चली आयन अपने चौपलवा में, हमार बहिनी हरे आई रही ना। चला बहिनी, चला दे और खाए ली। देखा बहिनी, तोहरे पतोहन के कितना नीक संस्कार बा जानिउ। बड़कई छोटकई दोनों तोहार कितनी नीक यहाँ, केस गोल मटोल नीक सुंदर यहाँ बहिनी, और कितना नीक बोलत यहाँ, इतनी मिठऊ बोली बा, काव बताई बहिनी। ए बहिनी, जैसे तुमका हमार नीक लागत यहाँ ना, इहे अच्छाई, इहे निकाई तू अपने पतोहू में हेरा। वनहू के अंदर अच्छाई है, ऐसन बात ना है ना। जो उनका तू खाली हमार एक बात ध्यान दे दिया, 10 दिन तू खाली अपन मुँह बंद रखा और प्यार से बोला और उनका गलती नजरअंदाज करा, ना 11 दिन तुम्हें समय पे खाना मिल जाए बहिनी, तो कहू काव बहिनी, आपन चप्पल हमार मुँह यक कर डारियो बहिनी। और ना बहिनी, अब का बताई बहिनी, एकरे आगे हमरे जवाब ना है ना। और तहार पतोह तुम्हें 11 दिन ना तुम्हें भिनौखा 6 बजे चाय और टाइम पे खाना दे दिए, तो बहिनी आए के हमसे मिलियो। ठीक है बहिनिया, ठीक है, यही बात पे हम अडिग रहब फिर। हाँ बहिनी, तो ठीक है, चली बहिनी फिर खाई आई, चला तुहूँ दे और खा। हाँ बहिनी, हाँ। हाँ तो दोस्तों, ये वीडियो आप सभी को कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा दोस्तों, और ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में जरूर शेयर करिएगा दोस्तों। ये वीडियो हमने सास और बहू के ऊपर बनाया था, तो कमेंट बॉक्स में जरूर लिखिएगा जय माता दी, और कैसे लगा वो भी बताइएगा।